जानत ही तू हमका हल्के में लेत अहा, तू एक बीता सोचत हू, आ काका सरऊ एक हाथ सोचत हैं, लेकिन हम बनवारी कॉमेडी शुक्ला ही, बनवारी शुक्ला कॉमेडी शो वाले दुई हाथ सोचत हैं। हमरे आगे सब फेल, मचाउब हम कॉमेडी में रेलम पेल। अच्छा ल्या तो सुनावा, तू बहुत बड़ा गायक कलाकार होइ गया हा, आखिर सुनाया एक कौना कहानी दुनिया के बतावा ता। गुरिया गई कालिकन मेला, खाई गरम जलेबी केला, कहीं मदाहिनी आवत बा, कहीं मदाहिनी आवत बा। हमरे काका होइ जाए काना, सब दर्शक का कॉमेडी शो दिखाना, मोटका क छूटे पानी दाना, बतिया हम खूब है समझाना, अबे की चाहिन होइए भाई, अबे की चाहिन होइए भाई, अबे की चाहिन होइए भाई। का हरिहर के वंश, अगर हम काना हो जाब तो सारे। भैया, भाग 2 में सब पंचन के स्वागत बा। और सुना आगे के कहानी देखा। का पतोह तोहरे रहते हुए हमका एक कुकुरे से दुरियावें, खदेरें, और तू सांसद बने वाली बाटू, अब एनसी देख नाही जात बा। बाबू चिंता जिन किहा, इनके कौन औकात है कि हमरे जितबे तोका दुआरे से भगाई दे। तू यार हमारे काका पिटिए है, जहाँ आग न लागत रहा है सारे काना बिना, जौन अटैक मचिसे के आग तू लगाई द्या, पेट्रोल डावे वाला तू काम किहे यहाँ। बुढ़ाई दाएं चोलवा आनंद है, पतोह सांसद के टिकट पावे जाती है, दुई लाइन भगवान के भजन कैली। हाँ बाबू, बिल्कुल कैला। अगर कौनो अगरबत्ती चाही, धूप बत्ती चाही, प्रसाद चाही तो बताया, पूरी व्यवस्था करा। आखिर हम करत ही तो अपने परिवार बिना करत ही कि हमारे परिवार आगे बढ़े, हमारे पतोह सांसद बने। भजन सुना भैया, राधे राम हरे हरे, झगड़ा होए घरे घरे, राधे राम हरे हरे, झगड़ा होए घरे घरे, रोज की चाहिन मची रहे, पंचायत बिना हम बोलावा जाए, हमरो नाम अब जग में होइया, काका काका बनवरिया चिल्लाए। का सारे तू काका पितिये है कि पक्का दुश्मन है सारे? फटहा बांस से चिल्लाता सारे। अगर गाना सुने के है तो हमसे सुना, हम बेहतरीन जौन अटे गायक ही। ई जौन गाना भैया रे बाबू लोगन ई बाजत है आजकल, डीजे में बाजत है और मंडली में बाजत है, ई सब हमरे गाना रहा। ल्या सुना मोटका, तोका सुनावत ही, तू हमका हल्के में लेत अहा, तू एक बीता सोचत हू, आ काका सरऊ एक हाथ सोचत हैं, लेकिन हम बनवारी कॉमेडी शुक्ला ही, बनवारी शुक्ला कॉमेडी शो वाले दुई हाथ सोचत हैं। हमरे आगे सब फेल, मचाउब हम कॉमेडी में रेलम पेल। अच्छा ल्या तो सुनावा, तू बहुत बड़ा गायक कलाकार होइ गया हा, आखिर सुनाया एक कौना कहानी दुनिया के बतावा ता। गुरिया गई कालिकन मेला, खाई गरम जलेबी केला, कहीं मदाहिनी आवत बा, कहीं मदाहिनी आवत बा। हमरे काका होइ जाए काना, सब दर्शक का कॉमेडी शो दिखाना, मोटका क छूटे पानी दाना, बतिया हम खूब है समझाना, अबे की चाहिन होइए भाई, अबे की चाहिन होइए भाई, अबे की चाहिन होइए भाई। का हरिहर के वंश, अगर हम काना हो जाब तो सारे तोहरे आँखी चितौब, तू हमारे बेटवा भतीजे है कि पक्का दुश्मन है? हरिहर के वंश खबरदार, अगर हमरे ससुर बुजुर्ग का बोला, हम सब ससुर से ज्यादा इनका मानित है, ये हमारे पितियाउत ससुर हैं, तो तोहार एको चमड़ा रह न जाए शरीर पा, उ मार, उ झाड़ू, उ बेलना पड़े कि तू कॉमेडी शो लाए न रह जाबे। काका का एक शब्द बोल गया, ऐसे फटहा बांस से डाल जात है हरिहर के वंश, देखा हम गाय के सुनावत हई। वाह वाह, ई पतोह नवा, ई शेरनी या शेरनी, वाह वाह, गजब शेरनी की नाहीं दहाड़त है। वाह, ऐसे पतोह जेका मिले, ओके कुल कापड़ सब जौन आटे एकदम जगमगाई जाए। वाह पतोह, वाह पतोह, गजब शेरनी की नाहीं दहाड़ू। पहिले ई बताओ, काना काका गएन तेल ले। बताओ त का चाहत हा काका पिति बादमा, उठाई लाठी, अबहीं शरीरिया मारब तोय भूसा होइ जाए। तू काका पिति हा सारे, हमारे दुश्मन हा, और चढ़ाई देत हा ओका मोटकी का, तू लखत हा कि किचाही लड़ाई होइ जाए, चला जाई। बाबू हम गाना सुनाई, हमार गाना सुना, देखा बाबू हम कैसे गावत है। वाह पतोह, वाह पतोह, एक गाना सुनावा। हे राजा हमका बनारस घुमाई दा, हे राजा हमका बनारस घुमाई दा। अब काका का हमरे ससुर का हमका गरम जलेबी खियाई दा। हे राजा हमका बनारस घुमाई दा, हे राजा हमका बनारस घुमाई दा। बड़ी नीक मीठी बोलिया पतोह का, एक काना ससुर का जलेबी हम खियाउब, आ जलेबी खियाई देब, खाई लियो। हमरे ससुर का कुछ जिन कहा, जौन कुछ कहा, हम जिन का कहा। वाह पतोह, वाह, एक खी और सुना। अरे गुरही जलेबिया पी, चाय पिया मेलवा में, गरमैया गरम छनात बाटई तेलवा में। गुरही जलेबिया पी, चाय पिया मेलवा में, गरमैया गरम छनात बाटई तेलवा में। अब हमार गाना सुना, हम सुनावत ही तोका, मोटका को सुनावत ही, काना सुने। याद करा उस बगिया में काका चप्पल से कैसे मारा था, याद करा उस बगिया में काना काका चप्पल से कैसे मारा था। मोटकौ पइहैं चार तमाचा औरी बतिया सारा था। याद करा उदित नारायण के वंश तू काका बगिया में कैसे मारा था। ल्या हरिहर के वंश सुना। चना बना है आला, उसको खाते अफसर काला। चना जोर गरम, चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। मेरा चना बना है अहिया, उसको खाते पतोह के भैया। चना जोर गरम, चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। ऐसे मची रहे तकरार, बनवारी के फूटे हाथ गोड़ सार। ऐसे मची रहे तकरार, मारा जाए बनवरिया सार। होते होत लड़ाई भेंसार, चना जोर गरम, चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर। इस तरह गाना सारे जौन अटे उदित नारायण के वंश ना गाया, सारे सुना। मेरा चना बना है माना, इसको खाते काका काना। चना जोर गरम, चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। ई चना खाई के कइ दी टुटका, इसको खाती सांसद बने वाली मोटका। चना जोर गरम, चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। सब पंचन से निवेदन है कि आगे के कॉमेडी भाग 3 में देखत जाया। भैया बाबू हरे, सबसे निवेदन है चैनल का सब्सक्राइब। अरे तो हम सांसद बन जाबी बाबू के, जौन तू जद बद बोलत हा, मारब तोहार जौन आटे तेल निकल जाए, तोहार अचार ढील हो जाए, हरिहर के।